लगत तो बाटे कि नहा धो के बैठली हैं। का हुआ भौजी, बड़ा नहा धो के बैठली हयू? हाँ, हाँ, नहाई ली, घमो ना होता, खाली नहा ली। हाँ। अरे का लेहरे हवा हो देवर जी? अरे भौजी, जौन लेके आइल हो, तोहरे ही खरती तो लेके आइल हो। हई ला देखा का हुआ ये महन। अच्छा, तो यहाँ बैठल हवे, बतावत हईली, रुकी जा। ई का हवे हो देवर जी? तोहरे खरती लेके आइली है मेकअप बॉक्स खरीद के। हाँ, तब्बे तो इतना निक लगता। तोहसे कम में निक बा हो भौजी, बड़ी गजब लगती आटू आज। कलका सड़िया त माँ कसम का कही, तोहरे ऊपर बहुत जचत बा। अच्छा, तू ही तो लेके आयल रहला है। लाइल होखब, लेकिन याद ना आई बा, भुला गइल रहली है। असल में बहुत चीज लेके आइल बाटे, तोहके देल है ना, यही से ना याद रहला कि का का देहले है। हाँ, सही कहत हवा। भौजी, लेकिन एक बात बताई? बतावा। तो जब नहा धो लेलू, तैयार हो जालू ना, तब बहुत ही गजब लगेलू, जैसे लगेलू बिटिहिनी। के कहला है हो? के कही, हम देखत नाहीं बाटी, हमार मोटकी एक ठो बा भैंसी घत, उ तो हमके नीके ना लगेले, सही बतावत है, कान कहाँ से वैसे हमार बियाह हो गइल। अब बताओ, अब बताओ, नीक लगती है मोटकी कि खराब लगती है? अब बताओ, कहाँ जाबे भाग के? अरे दादा, मोटकी छोड़, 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 छोड़। ए भौजी, तू का लेहले हऊ हथवा में? कुछ ना रे मोटकी, उनसे का करे के बा तुहसे, उ उनका सामान हवे, उन जाने। आई रे मैया, हमार मेकअप बॉक्सवा चोरा के लेके अइला है, एके दीवे के चुहटिनिया के। हम मंगले थोड़ी ना रहली ही, जानलियो कि ना मोटका, हमके चुहटिनिया पुहटिनिया ना कहल कर, भैंसी घत हो गइल बाटू तो सोचेलू सब हो जा का। तहार आदतिया कहियो ना ऐसे धुरी ना झिनकू क बप्पा। कौन आदतिया में कमी आ गइल? ते यहाँ का करे लेके अइला है? हमके बलौली नहीं है, कहली नहीं है, हे आवा, हम कहली ठीक बा, टमाटर मंगावे खरतीनी। बहाना कहि दे हो, कहि दे टमाटर मंगावे खरती ले बोलैले रहली है भौजी। वहरिया का ताकत हवा? वहरिया ढेर जिन फुसफुसा, ठीक बा? चला घरे, तहार मरम्मत होखी आज। हम ना बलौले रहली इनके, एन अपने आइल रहना है। 10 ठो लवंडन के पटा लियली भौजिया, ओकरे बाद हमरे मर्दो का अमास ले ले है। जबान संभाल के बात करिहा, इतना बता देत हई। नहीं तो का कइ लियबी, का कइ लियबी रे? ढेर रेट ना करिहा। तू चला घरे, तब तुमके बतावत है, चला। हमार भैया लेके आयल रहना है सऊदी से मेकअप बॉक्स, चोरा के एके लेके आयल रहना देवे के। अब भैया लगे फोन करत हटी, ओकरे बाद बुलावत हई, तब तुमके बताई है।